छोटकिन। हे भैया, भौजी के टाइम होइ गया है ना, तो इनका अस्पताल लइ चले के पड़े, पेट में पिरात है। अच्छा रुका, हम एम्बुलेंस बुलावत ही। हे जी, जल्दी बुला, जान पड़ता है हमार पेटवा फाट जाए, नाहीं सही जाता है दर्दिया जी। हे मलकिन, थोड़ा सबर करा, 1 रुपया नाइन की गाड़ी बुक कइके भाग के लइके चली तुहैं अस्पताल, यही से एम्बुलेंस बुलावे के पड़े। 5 दिन बाद। बिटिया का पैदा भय, हमार तो दुनिया उजाड़ दीस। अरे पैदा हुअत है हमरे मलकिन का खाइ लिहिस मनहूस। बिटिया से हमें पहिलनइ से नफरत रही, भगवान से मनावत रहेन है कि बेटवइ देहा, लेकिन कुलच्छनी डाइन पैदा हुअत है हमरे मेहरारू का खाइ लिहिस। भरी जवानी में हमार मलकिन हमका छोड़ के चली गई। अब केकरे सहारा हम रही? एह गरीबी मा केहू हमरे साथे बियाह करे के तैयारो ना हुए। इतनी बड़ी जिंदगी अकेले कैसे बिताई हम? अरे यार छेदी, भौजी तुहैं छोड़ के चली गई, एकरी ताईं हमें बड़ा दुख है। अरे यार लुटावन, मलकिन के बिना हमरे जिंदगी मा अन्हरिया छाइ लिहिस। ए छेदी भाई, भगवान एक बारी से अन्हियार करत है, तो एक बार जरूर उंजियार करत है। जौन लॉटरी के टिकट खरीदे रहा, वही के बारे में पेपर में छपा है। ई का कहत ह लुटावन भाई? अरे यार, झूठ नाहीं बोलत है, यह देखा तोहार फोटो छपी है और 1 करोड़ रुपया पाया लॉटरी के टिकट से। अरे हाँ, तो लुटावन, हम तो करोड़पति होइ गएन। 1 करोड़ रुपया हम लॉटरी के टिकट से जीतेन। बहुत दाईं टिकट खरीदेन, लेकिन अब की बार तो हमारे किस्मती न खुलि गए, हम तो करोड़पति, अरबपति होइ गएन। हे भैया, भौजी गई तोहरे जिंदगी में सुन होइगा, लेकिन एक लक्ष्मी तुहैं दइ के गया है, एके मुँह तो देखा। अरे इनके गोड़ी परे से तू करोड़पति होइ गया भैया, ये लक्ष्मी हुए लक्ष्मी, इनके मुँह तो देख लिया। ए रूपा बहिनी, कहे रहेन, यह मनहूस का हमरे लगे लइके ना आयो, एके सकल हम ना देखब अपने जिंदगी मा। हे भैया, ये सब ना कहा भैया, देखा तो भौजिन खान आँखिया है, भौजिन खान कान, भौजिन खान नाक, भौजिन खान पूरा रंग रूप है भैया, देखा तो। अरे भौजी के परछाई आए तोहार बिटिया, देखा भैया। हे रूपा बहिनी, ई मनहूस डाइन पैदा होत है हमरे मेहरारू का खाइ लिहिस। हाथ एक गटई दबाइ दी, लेकिन एका अपन बिटिया कभौ न मानब। हे छेदी भाई, ई का कहत हा? ए लुटावन भाई, हम ठीके कहत ही। अरे बिटिया से नफरत हमें पहिलनइ रही ही, लेकिन ई मनहूस पैदा होते खाइ लिहिस। भगवान से हम बेटवा मांगे रहेन, लेकिन ई डाइन पैदा होइ गए। अरे यार, का मनहूस मनहूस लगाए हा? बिटिया के तोहरे गोड़ परतै, तू करोड़पति होइ गया। तू ना देखात है तुहैं छेदी भाई। अरे तोहार बिटिया तोहरी ताईं शुभ ही आय, अशुभ ना है। ओके गोड़ परतै तोहार तो किस्मत खुलि गए। हाँ भैया, तोहार बिटिया तोहरी ताईं शुभ ही है। हमारी ताईं कवन चीज शुभ ही आय, कवन अशुभ ही आय, वका हम नीक के जानी थी। बियाह होतै तू अपने मन से धुक्खा आइल हियो, तब से आइ के नैहरे मा रहत यहाँ। पैदा होतै ई अपने महतारी खाइ लिहिस। दुइनौ जनी डाइन हुआ अपसगुनी। ए भैया, ई का कहत हा भैया? आज हमहू अपसगुनी होइ गएन। ए रूपा, आज तक का जौन पेटे में रखे रहन, वका मुँहे से कहि देहन कहे। कुलच्छनी का लइके चली जा चली, यकई जिंदगी में हम मुँह न देखब और न तोहार मुँह देखब। हे भैया, 1 करोड़ रुपया का पाइ गया, तू तो रिश्ता ही नाता भूल गया। जात ही भैया, ना आपन सकल कबो देखाउब अपने जितबे, ना तोहरे बिटिया के सकल तुहैं देखे को रोजी होए। लेकिन जात जात एक सराप दइ के जात ही भैया तोहका। अरे देख त नाई चाही, लेकिन हमारी आत्मा जरती है। जौने चेहरा ठुकरावत हा, यही चेहरा देखे के ताईं एक दिन तू तरस जाबा, तड़पबा भैया। ई तोहरे बहिन के सराप है। हे छेदी भाई, ई ठीक नाय करत है यार तू। तुहैं अस त भिखारी, अब हम का बताई हैं कि का ठीक आय का नाय। ए जा जा, तुहैं अस त भिखारी से हमें सलाह नाय लेक है, न तोहैं सलाह चाही। अरे यार छेदी, 1 करोड़ रुपया पाइ गया, 30 साल पुरानी दोस्ती भूल गया। अरे अब हमारे बड़े बड़े से दोस्ती होई, तुहैं अस त गरीब भिखारिन के साथे नाय। दोस्ती वही दिन करे के सोचा, जौने दिन हमरे बराबर बैठे लायक होइ जाया। जा अपन पहले औकात देखा। ठीक है यार, ई बात तो है, हम याद रखब। चल बच्ची, तू हमरे भौजी का आखिरी निशानी हुआ, तुहका हम खोउब ना, बहुत लाड प्यार से पालब। 20 साल बाद। लक्ष्मी, हे बिटिया, हमरे बुआ का हालत अब हमसे देखी नाहीं जाती है। हे बुआ, हना ले हम अदरक, काली मिर्च, लवांग डाल के बनाए ही, खांसी का फायदा मिले। हे लक्ष्मी बिटिया, हमें अपनी ताईं नाहीं चिंता है, हमें तोहरी ताईं चिंता है। हे मलकिन, फल फूल खाब जरूरी है, काहे देही में ताकत रहे, खून रहे। अभई तो दुइनो जने जवान देखावा जाए। हे सूरज के बाबू, तुहूँ जैसा है। हे सासू अम्मा, ससुर जी ठीक है तो कहत हैं। हाँ, ठीक कहत हैं बाबूजी। अरे इनका दुइनो जने का पैरा से डाभी नाहीं होए का है, वैसे बहुत जौन है पाप कमान है आपन बिटिया अपना से दूर कइके। बुआ के साथे और हमरे बहिन के साथे अच्छा नाहीं कहे हा तू दुई जने। ए मलकिन, सुनत अहा ना तोहार बेटवा का कहत है? जेके सकल हम पैदा होते ही नाहीं देखेन, वके एक पुजारी बना घूमत है, बहिन मानत है। समझाई दिया अपने बेटवा का, वह मनहूस से दूर रहे, दूर। ए जी, नान्हन से इनका समझावत ही कि उ तोहार बहिन ना है, लेकिन हमार बेटवा बहिन के नाव का माला जपत है। न जनी का उ कुलच्छनी हमरे बेटवा के सुंघाई देहे बाए। बहिन मानत है बहिन। हे बेटवा, वसे दूर रहा, जैसे अपने महतारी खाई लिहिस, तोहरे लगे रहे और कुछ होए जाए तो हमसे देख ना जाए बेटवा, काहे कि तू हमार औलाद हुआ। ए अम्मा, वह हमार बहिन आए बहिन, तोहरे कोखी से नाई जन्म लेहे है, लेकिन हमरे बबुआ के खून हमरे बहिन के अंदर दौड़त है, तो यसे हमारे खून के रिश्ता है, खून के हमरे बहिन के साथ ही। भले दुई महतारी के होई, लेकिन हम ओका आपन बहिन मानी थी, और तू दुई परानी चाहे बिटिया माना चाहे ना माना। हे जी, काहे पटर पटर जवाब दियत हा सासू अम्मा का बाबूजी का? आखिर माई बाप हुए, तोहरे बारे में गलत ना सोचिहैं जी। हाँ, हाँ, दुलहिन, यका ससुर का समझावा। हे बाबूजी, हमें 10,000 रुपया दिया। का करबा रुपया? जब देखा तब बाप के जेब हरदम ढील करे पे लाग रहा था। माई कह दिया कि 10,000 रुपया हमें दे दिए। हे जी, काहे हमरे बेटवा का परेशान करत है? दे दिया, 10,000 रुपया मांगत है। आखिर जौन कुछ बनावा चनावा गा है, जौन जोरा बटोरा गा है, उ सब हमरे बेटौने तौ आए। जाए के हमरे अलमारी में धरी है, ले लिया ससुर। हे भगवान, इनसे तो हमार दिमाग चक्कर काटे लागत है। हे दुलहिन, हमार बेटवा तो हमार बात मानत नाय, तोहार बतिया मानत है। वही समझावा बुझावा कि वह कलमुही कुलच्छनी के लगे ना जाए। ठीक है सासू अम्मा, हम समझौबे। हमें अफसोस है कि ई ससुर हमार बेटवा है, खाई पी रोटी जलावत है ससुरऊ। ए जी, गुस्सा शांत करा, हम अपने बेटवा के समझाई देबे, काहे गुस्सात हा? है उम्मीद है तुमसे कि समझाई दिया इनका ससुर का। ठीक है जी। अम्मा, बाबू, हे बहिनी, अरे बनवारी बेटवा, ई हम का देखत ही? हे भगवान, हमरे बेटवा के मेहनत रंग लाई। हे अम्मा, का रंग लाई? हे बिटिया, देखा त, तोहार भैया फौजी बन गए, फौजी। हाँ त माई, भैया फौज के नौकरी पाई गए। हे बेटवा, आज फौज के नौकरी पाई के हमें दुनिया का हर एक दौलत दई देहा। हम बहुत खुश हई बेटवा, पिछले जन्म में जरूर कौनो नीक काम किहे रहन, यही से यही जन्म में हमें भगवान यस बेटवा दिहिन कि देश के रक्षा करे। हाँ बेटवा, आज अपने कोख पे हमें नाज है, नाज है। अपने कोखी से यस लाल जन्म देहन कि धरती माता के रक्षा करे और अपने जनता जनार्दन के रक्षा करे। ए बेटवा, बॉर्डर पर रह के खूब लड़ाई लड़ा और अपने देश के हमेशा रक्षा किहा बेटवा। हे बाबू अम्मा, तोहारी बेटवा अपने देश के ताईं हमेशा खड़ा रही, अपने धरती माता का हमेशा रक्षा करब। ई तोहरे बेटवा का वादा है बाबू अम्मा। आज है मन कहता है कि हम मोछ ऐंठत छेदी के लगे पहुंची। अरे आज के 20 साल पहिले 1 करोड़ रुपया का पाई गए ससुरऊ, अपने मेहरारू के चिता जलाए के आवा रहे, वका भुलाई गए। और अपनी फूल यस बिटिया के चेहरा नाय देखी ससुर। हे बाबू, ई छेदी के आए, केकरे बारे में बात करता है? और इनका तो हम नाय जानित है। हे बेटवा, ई बहुत लंबी कहानी है, जरूरत पड़े तो तुमका हम जरूर ई कहानी सुनाउब। धन पाए पे एक घमंडी दोस्त का कहानी है बेटवा, जरूरत पड़े पे तुम्हें ई कहानी जरूर बताउब। ठीक है बाबू। अरे बेटा, चला घरे, हाथ मुंह धोवा और खाना पीना खा। ए अम्मा, तोहरे हाथे के रोटी बहुत दिन होइगा नाय खाएन, गरम गरम बनाए के खवाए दे माई दुई रोटी। हे बिटिया, चला पिसान साना, अपने बेटवा के ताईं हम गरम गरम रोटी बनाई। अरे राम हो। अब ना हम बचब, हमरे लक्ष्मी बिटिया का होए? लक्ष्मी, हे बच्ची, बिटिया, हे लक्ष्मी। अब ना बचब हम। हे बुआ, ऐसे ना कहा बुआ, हम केकरे सहारा रहबे? तू ही छोड़े है दुनिया में हमार केहू ना है ना बुआ। हे बुआ। हे लक्ष्मी बिटिया, हमार तोहार साथ यहीं तक रहा। भगवान कटऊ। अरे अस बाप तो हम कौनो दुनिया में नाई देखे रहेन। अस बाप के कोखी औलाद जनमइ न लिए तभइ ठीक रहे। हम कही थी मनई बिटिया बेटवा में भेदभाव का जानी काहे करत है। हम तो कही थी आजकल के जमाना में बेटवा से बढ़ के बिटिया अच्छा काम करती हैं। अरे यही जमाना में तो बिटिया देश चलावती हैं, देश। न जानी कौने ख्याल में उ निर्लज्ज बाटे। अरे करोड़पति होइगा, दूसर बियाह कइलिस, बेटवा पतोह आवे जाए लागे। बहिन मजूरी धतूरी कइके कमाए खवाइस, कभो झाँके ना आवा हैया काटा। हे भौजी, हमार भौजी हमका बहुत मोहाती रही, और हमार भतीज हमरे भौजी का आखिरी निशानी रही। अपने छाती से लगाए, कलेजा से लगाए के अपने लक्ष्मी बिटिया के हम पाले पोसे ही। हे लक्ष्मी बिटिया, शायद उतरहा भौजी ठीकै कहती हैं, हमें कुछ होई जाए, जाए अपने बाप खिया। गाँव देश तोहरे साथे रहे बिटिया। हे बुआ, हम ना जाबे बुआ, हम तुहे छोड़ के कहूँ ना जाबे, और तू हमका छोड़ के ना जा बुआ, हम तोहरे बिना ना रह पाउब हे बुआ। अरे जब से हुआ संभारे ना, माई कोरा तो नाई मिला, भगवान है बनाए ले माई का, लेकिन अपने बुआ के गोदी मा खेले खाए ही पली बड़ी है। ऐसे हम तुही का माई बाप जानी थी बुआ, हमका छोड़ के ना जाए बुआ, ना जा हमका छोड़ के। हे लक्ष्मी बिटिया, भगवान का यह मंजूर है, यह मंजूर है लक्ष्मी बिटिया। तू तो दुनिया से प्यारी बाटू हो, बुआ जिए के सहारा बाटू हो। हे भगवान, बुआ भतीज के मजबूरी हमसे नाय देख जाती है। इतना निर्लज्ज बाप हम दुनिया में नाय देखे रहन। हे भगवान, उनके नरकम पैठारी न देहा उ छिन्नी काटू के। हे लक्ष्मी बिटिया, अपने आप का संभारा, रोवा ना बिटिया। हे लक्ष्मी, अपने आप का संभारा, रोवा ना गोइया। हे भगवान, पहिले महतारी छीन लेहा, बाप निर्दयी, और फिर बुआ का छीन लेत हा। बेचारी केकरे सहारा रहे। हे लक्ष्मी बिटिया, भगवान तुहैं हमेशा खुश रखे, हर सुख दिए तुहैं जवन हम नाहीं दे पाएन। हे भगवान, हमारी आखिरी इच्छा जरूर पूरा कहा, हमारी भतीजी का हर सुख देहा। हे बेटवा, आज 4-5 दिन भवा जात है इतनी जल्दी। अरे तोहार माई त अबहीं जी भर के तुहैं देखबो नाहीं भई। ए माई, 5 दिन रहे ना, तना कम रहा। अब जाए त परबे करे हमका, काहे कि अपने धरती माता का हम फौजिन का रक्षा करब फर्ज आए। धरती माता के ताए हमरे सबका जिए का है और धरती माता के ताए मरे का है। काहे कि अम्मा, हमरे सबका बॉर्डर पे बहुत लड़ाई लड़े का है। हमरे सबही रात दिन जागी थी, तो तोहरे सबही चैन से सोवा था। काहे कि हमरे सबही जाग के अपने देश के रक्षा ना करी, तोहरे सबही चैन से सोए ना पउबा। दुश्मन कब घुस बैठी कइ जाए, कौनो पता नाय ना। तो ऐसे माई, रोए के अपने माया के जाल मा ना फंसाओ, काहे कि धरती माता हमरी ताए सब कुछ हुए। जा बेटवा जा, भगवान तुम्हें सुखी रखे, अपने धरती माता का, अपने देश के खूब रक्षा करे। हाँ बेटवा, हमार दुई परानी के नाम रोशन केहा। ठीक है बाबू अम्मा। अरे यार, चिंता ना करा, बेटवा फिर आए छुट्टी लइके। हे जी, जानत ही हमार बेटवा फिर आए, लेकिन माई होई ना, यसे औलाद के ताई तड़पत ही। सबेरे ना आएन ही उनके घरे, तब से ई बेचारी बैठी है। ला पूछी केकरे खिए का आए बेचारी, का करे के हियाँ बैठी है। हे बच्ची, का करे भुइयाँ बैठी है ठंडिया मा? कहाँ से आवत हो? कौनो रिश्तेदारी है, छेदी खिया का तो है? हे भगवान, ए तो बोलती नाहीं न कुछ। लागत है गूंगी ऊंगी आए, कौनो भिखारिन उखारिन आए। जाई हम नहीं, हमका सवरियो न मिले। हे उर्मिला, उर्मिला, अरे तोहरे दुआरवा एक ठी बेटिहनी आए सबेरवे से बैठी है। आवा देख लिया, हम जात ही। ये देख लेइहैं, हाँ, हम चिन्ह जानित हइये नहीं। हे भगवान, ई मनहूस का करे हमरे घरे आई है? अब्बे हमरे एक जने देख जइहैं तो बहुत बड़ा बवाल खड़ा होइ जाए। अरे सासू अम्मा, कवन मनहूस है? या ई है डइनिया, आई के बैठी है हमरे दुआरे। अरे पैदा हुआ तो अपने महतारी खाई लिहिस, और बड़ी भई तो बुआ का खाई लिहिस। अब केहू ना ना खाए के तो हमरे घरे आई है सबका खाए। ए सासू अम्मा, ये रहै के जुगाड़ में आई हुई ना, तो इनका हम रहै ना देबै। हाँ, अपने घर में इनका हम हलै ना देबै। कौने हिल्ला से रही हमरे घरे? ये की हुई हमारे? ए मनहूस, डाइन, कुलच्छनी, चली जा, चली हमरे घरे से, नाही तो तुम्हें अब्बे हम मार के भगाउब। हे माई, हम कहाँ जाई? अपने मनहूस जबान से हमें माई कहियो ना, नहीं तोहर जीभ काट लेब, काट। जहाँ मर्जी हुआँ जा, मनहूस। तू जैसे जन्म लिहू तब से तोहार शकल आज तक का ना देखे हैं, तो आज तोहार शकल ना बर्दाश्त करिहैं। चली जा हियाँ से, नहीं तो जौन नाहीं होए के उहे होए आज। हे माई, बुआ रही वहू छोड़ के चली गई हमका। बिटिया जात हम कहाँ रही? हमसे और हमरे भतारे से रिश्ता जोड़े के कोशिश किहियो ना, काहे कि तोहार महतारी मरि गए और तोहार बाप तुहैं पैदा होतै त्याग दिहिस। चली जा, नहीं तो धक्का मार के तुहैं हम निकारब। हे माई, हमका राख ले, हम तोहरे घरे झाड़ू पोछा करब, तोहर सबके कपड़ा धोउब, तोहरे घर के बर्तन मांजब, दुआर महार बहारब, तोहरे सरिया के गोबर काढ़ब रे माई। बस आधी टोका रोटी दइ दे गुजारा करे के ताईं, कौनो कोनम परी रहब, लेकिन हमें घर से न निकारा माई, न निकारा, तोरे हाथ जोड़त ही, गोड़े गिरत ही। वैसे झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, का कहत है, गोबर पानी, खाना बनाउब कइ लेइहैं त हमें तो आरामै आराम रहे। महारानी के नाईं बढ़िया पहुड़ी रहबे और बैठ के हुकुम चलाउब। हे सासू अम्मा। का आय दुलहिन? हे सासू अम्मा, देखत यहाँ ठंडी यही खान के होती है, और हमहू दुई जीव से यही जनती नहीं यहाँ, तो घर में एक ठौरे नौकरानी की जरूरत यह है ना, तो यनहीं के राख लिया, यही कमवा कुल करिहैं, और का कहत है, रुपयो बचे, दिए को न पड़े तनख्वाह। हे दुलहिन, हमरे दिमागवे में नाय बसा, ठीक है कही। वैसे अब तुमसे हम टहल वहल थोड़ा कराउब, आ काहे कि हमरे नाती पोता आवे वाला है। हे अपसगुनो, जा वही सरिया में एक किनारे खटिया बिछाई लिया, टुटही खटिया परी है। और का कहत है, वही में रहियो। अपने बाप के लगे आए के कभो सकल न देखायो, काहे तोहार सकल न देखिहैं वे। ठीक है अम्मा, हम बाबू का कभो मुंह न देखाउब, ई हमारा वादा है। जब हमार बाबू हमार मुंह न देखिहैं, तो हमहू उनका न देखाउब। इतना ध्यान रखियो, या नौकरानी से ज्यादा यही घर में तोहार इज्जत ना होए। बस अपने बाप के आगे आयो ना जिंदगी में कबो। हम गा रहन दीदी के घरे, दीदी के हियरे, हमार दीदी हियाँ आई है। दीदी, बुआ के बारे में खबर पाएन, तुरंतै गएन घरे। हुआँ पता लाग तू नाई ना, हम निसहाय होइके लौटि आएन। हे दीदी, तोहका देख के हम बहुत खुश हई कि तू आइ गइउ हमरे लगे। हे भैया, अब यही दुनिया में तू ही छोड़ हमार के बाय, कहाँ जाबे भैया? हे बेटवा, ये अपसगुनी है, अपसगुनी, एसे दूर रहा, अउ एसे रिश्ता जोड़े के कोशिश ना करा। ए माई, अफसोस है हमें कि एक औरत तू हुआ, एक महिला के दर्द न जाना। अरे घृणा आवत है तोहरे यही सहूरे पे। एक महिला एक महिला के सम्मान न करे। अरे बिटिया न जान के, एक औरत, एक महिला जान के तो सम्मान करा। हे दीदी, तू चिंता न करा, तोहार ही भाई हमेशा तोहरे ताई खड़ा रहे। हम जानत ही भैया। चला दीदी, चला। हे दुलहिन, बेटवा का हमरे समझाए दिहु कि ज्यादा रिश्ता जोड़े के कोशिश ना करे। ठीक है सासू अम्मा। आज सोई गए, देर होई गई उठे में। चल जल्दी गोबर बहाए के आई, चली नाश्ता वास्ता बनाई, नाही तो माई अब्बे गरियाबो करिहैं, मारबो करिहैं हमका। हे भगवान, अबहीं दुआर बहार के गबे भएन है, का जानी कहाँ से उसियार होई गवा। जान पड़ता है केहू लाई के छितराई देहे है। मलकिन, ए मलकिन। बाबू, हे भगवान, ला मुँह ढाक ली। का आय जी? तुमका का कहे रहन कि ई मनहूस आपन सकल हमें न देखाए कभो, तो उठन तो ई दुआरे न मिली हमका। कुलच्छनी, मनहूस, तुमका समझाए ही ना, समझ में ना आवत। हे अम्मा, वो का है ना, दुआरवा कहीं कैसे फिर से गंदा होई गया, तो हम कहन लाओ बहार दी, नाही तो जौन है तू बरबराबू। जाना बूझ के नाय रहन अम्मा, हम नाय जानन कि आई जइहैं बाबू। सफाई ना दिया, हियाँ से जा तू। हे दीपक के माई, कान खोल के सुन लिया, आज के बाद हमका ई कहूँ देखाई ना। हे जी, वो का है ना, समझावत समझावत हम गएन थक, लेकिन जान बूझ के तोहरे आगे आई जात है कि तू देख लिया, देख लिया कई मुँह। हमार बात मानते जी, तो कहूँ देख सुन के जौन है, एके बियाह कई के विदा कई देता विदा, यही हिल्ला जौन है, एसे पीछा छूट जाए, वस घर से निकाला जाए, तो जानता है गाँव देश खड़ा होई जाता है, ये सब भगाई नहीं सकित है। हाँ मलकिन, ठीक कहियो। देखा, अब्बे हम फोन लगाई थी, जौने दोस्त का 20 साल पहिले भगाए रहन, वो बहुत गुण गावत रहा ना, तो सुने ही वहू के एक बेटवा बाटे, लाओ फोन कइके कही कि यह कुलच्छनी का आपन पतोह बनइहैं कि नाय। वैसे ती बड़ा बतावत रहे, लक्ष्मी आय छेदी भैया तोहार बिटिया, तोहरी ताई शुभ है। आज देखी तो वह इंसान हमरे बिटिया का अपनावत है कि नाय। हे बाबू, का जानी के फोन केहे बाय, कहत है तोहार दोस्त है, बात करता। हेलो, हाँ, हाँ, लुटावन। अरे यार, हमका पहिचाना कि नाय? अरे यार छेदी, तुहका के भुलाए सकत है? तू भूल जाबा, लेकिन हम ना भूलब। अरे यार, 20 साल होइ गए रिश्ता तोड़े, अबहूँ गुस्सा, हाँ? अरे, तोहरे लगे फोन केहे ही रिश्ता जोड़े के ताई। कौन रिश्ता हमसे जोड़े का है तुहका? अरे वो है, जौन हमरे घरे पैदा होते हमरे मेहरारू खाए लिहिस, कुलच्छनी डाइन। अपसगुनी, वही के बियाह तोहरे बेटवा के साथे करा चाहत ही। कौने वजह से हमरे घरे तू रिश्ता देखत है? अबहीं तक का तो तुमका ना याद आए लुटावन। आज बिटिया के बियाह करे के भवा, तो हम जौन है देखात ही। ए यार, तोहार कही बात याद है, का कहत रहा कि तोहार बिटिया लकी है, और का कहत है, लक्ष्मी है। आज वही लक्ष्मी के तोहरे घरे पठवा चाहत ही, का कहत हा? हम खुश ही ये रिश्ता के ताए, छेदी भाई, हम अपने बेटवा के बियाह तोहरे बिटिया के साथे करे के ताए तैयार ही। ठीक है, आवा लड़की मर्जी देख जा। नाही नाही, हमें लक्ष्मी पे पूरा भरोसा है कि एकदम अपने माई खान होइहैं। हम बिना देखे अपने पतोहू के अपने घरे लइके आउब। बस बारात के स्वागत के तैयारी करा। ठीक है, बारात लइके आवे, इंतजार रहे। हे बाबू, बिना भैया से पूछे उनके रिश्ता तय कइ देहा? हाँ, हाँ जी, ई कवन सहूर है, हमार बेटवा ना ओकर बियाह तय कइ देहा। अरे यार मलकिन, बेटवा आई जाए। हे बिटिया, अपने भैया के लगे फोन लगाओ, कहि दिया तुहें बाबू बुलावत हैं और चला आवा छुट्टी लइके। ठीक है बाबू, हम कइ देत ही भैया के लगे फोन। ए जी, बियाह तय होइगा, हम बहुत खुश ही कि यही घर से वो दूर चली जाए। ए मलकिन, यही के ताए तो हम उनके लगे फोन लगाएन और 20 साल पुरान दुश्मनी आए, हम उनके गोड़े न गिरी। ए जी, दोस्त हुए का करे, लेकिन इतना जान लिया कि दहेज एक फूटी कौड़ी न दियब हम। हमार बात मानते तो कहूँ मंदिर वंदिर माला वाला छोड़ाए के, सिंदूर मांगी में भराए के विदा कराए दीन जाए। हाँ यार, ठीक है कहत यह। हे अम्मा बाबू, तू दुई जने महतारी बाप के फर्ज ना अदा करबा अपने बिटिया के साथे, लेकिन हमार बहिन आए, हम ई ना भुलाब। इस हमारे बहिन के बियाह मंदिरे मा नाय, यही घरे से होए। दहेज के बात करती है ना, अरे हम अपने हिस्सा के दियब, अपने हिस्सा के, तू दुई परानी आपन हिस्सा धरे रहा। अरे बेटवा, जौन कुछ सिरजब बनाउब, हमार तोहार का लगाए, सब तोहरे तौ आए। हाँ, हाँ बेटवा, सब तोहरे तौ आए। हे अम्मा बाबू, अब बाप महतारी के करतब तो तू दुई जने करबा ना, काहे कि हमरे बहिन का दियख नाय मांगत्या। कहा है कि बेटवा मिले भाग से, बिटिया मिले सौभाग से। जकरे बिटिया नाई ना, उ सोचत है एक ठी बिटिया हमरे होत है तो कन्यादान कइ दीत, जहिया मरित तो सीधे बैकुंठ का जाइत, बैकुंठ का। लेकिन तोहरे बिटिया होते हुए कन्यादान तुहैं नाय बदा है, काहे कि तुहैं नरक मा जाए का है, नरक मा। लेकिन अपने बहिन के माई बाप बन के हम कन्यादान करब। सुनती है मलकिन, यकै बकत ही ससुर के। हे ससुर जी, हे सासू अम्मा, अरे तोहरे दुइनो जने के जाती अबहीं तक हमरो पट्टी बंधी रही आँखी मा। हमहू अपने नंद का कभो नंद नाय मानेन, नौकरानी मानेन है। लेकिन आज यही जान लिया, अपने मनसेधू के बात सुन के हमारी आँख खुल गए। हम अपने मनसेधू के साथे अही। हमें खुशी मिली पूजा, तू हमरे साथे यहाँ हमरे बहिन के कन्यादान करबू। हे जी, इनसे दुई जने से रुपया ना मांगा बिट्टी के बियाहे के ताई। उ का है ना, इनका जीव दुइनो जने का बहुत छोटा है, काहे कि ये कभो बिटिया नाय मानिन। हमार माई बाप हमका बहुत जेवर देहे है, वही जेवर बेच के बिट्टी के बियाह कइ दिया, जहिया जाए अपने ससुरे में जुड़ाए। हमें गर्व है, तू हमार मेहरारू हुआ, हमार ममता जान पायु कि हम अपने बहिन का केतना मोहाई थी। हे जी रोवा ना, माई बाप बन के कन्यादान करे का है बिट्टी के ना। हाँ पूजा, कन्यादान करे का है बहिन के हमरे। चला जी, आज से बियाहे के तैयारी शुरू कइ दीन जाए। हे भगवान, बेटौना तो हमार जौन है ओकरे झांसा में रहबे भा, पतोहियो वही के झांसा में होई गए। अरे यार चिंता ना करा, वो कुलच्छनी अब ये घर से चली जाए। हाँ बाबू, ठीक है कहत हा, अब ये घर मा हमार अंतिम दिन आए, अब ये घर से हम बहुत दूर होई जाब, कभो ना देखे के पाउबा बाबूजी हमका। हे दीदी, अपने ससुरे मा हमेशा सुखी रहियो। रोवा ना बहिनी, रोवा ना। हे दीदी, हमका माफ कइ दे, जौन तोरे साथे अत्याचार के ही माफ कइ दे दीदी। हे भौजी, माफी ना मांगा हमसे, माफी ना मांगा भौजी। तोसे अब है अपन अपन मिला है हमका। नानन माई चली गई रही, आज विदाई के समय बहुत माई कमी महसूस होती है। माई, माई, हमार माई तो चली गई, लेकिन तू आहा, आज आखिरी बेरा हमें विदा कइ दिया माई। बहुत कमी महसूस होती है आज हमरे माई के, पूर कइ दे रे माई। छुटी जाए अंगना पिपरा के तरवा, जहाँ भइली हम तू सयान। कैसे नारीत बेटी पराई, भूलब कैसे भाई के दुलार। बाबुल कई अंगना, माई कई अचारा, याद आए भैया तोहर प्यार। जा बहिनी, जा, हमेशा सुखी रहियो, जा। ई तोहरे भैया का आशीर्वाद आए। कुछ दिन बाद। अरे लक्ष्मी, का भवा तुहका? माई रे, बाबू, लक्ष्मी का होइगा देखा तो। हे दुलहिन, का भवा बिटिया? काहे पलटी होती? खुशी का बात? कवन खुशी माई? अरे बेटा, हम दादी बने वाली ही, और तू पापा बने वाला है। सही माई, हम पापा बने वाला ही? हाँ बेटवा, पापा बने वाला है। और हम बूढ़ी बूढ़ा दादा दादी, अब हमरे गोदी मा हमरे नात खेले नाती, हम बहुत खुशी ही। हमारे जौन है पतोह पेट से है। से दुलहिन टहल बूत ना किहु, हम महतारी बिटियो करब। और जाड़े मा का कहत है, हम नाई चाहित हमरे नाती पोता के पेटन मा सर्दी लाग जाए। और तू टहरा डोला करा और आराम से रहा करा, आज से कुल काम हम करब। ए सासू अम्मा, माई के प्यार तो नाई जानित, लेकिन तोहार प्यार पाई के ई लागत है कि हमार माई होती तो एतने हमका प्यार करती। ए दुलहिन, हम माई से कम तुहैं नाई मोहात ही। अरे तुमका पता नाई, बिटिया मानी थी। हे बनवारी बेटवा, जा दुलहिन के ताए का कहत है काजू और बादाम और अखरोट लाए आवा, दुलहिन खाए, यही हमार नाती पोता तंदुरुस्त रहे। ठीक, हम अब्बे जात ही ले आउब। अम्मा, हे बाबू। विदेशवा से आजा बलम, सेंदुरवा के बाटे कसम। हे बेटवा, आज माई बाप का कैसे याद आई गई? औलाद अपने माई बाप का नाई भूलते, लेकिन बाप महतारी ऐसे करम किहे है कि हमें अपने माई बाप से दूर रहे के पड़ा। लेकिन माई बाप हुआ ना, यही से खींच लाई तोहरे लगे। उ का है ना अम्मा, अपने गलती के प्रायश्चित करे के ताए तुहें दुई परानी का मौका है। कैसा मौका है बेटवा? दीदी पेट से यहाँ उनके लड़का बाय, हमार बात माना तो लाई लिया अपने घरे और पहला बच्चा यहीं होए। उ का है ना, नहीं दीदी ताना मेहना पइहैं, जौन है सास ननद के बीचे मा है। यह मौका है उनके सेवा कई के, का कहत है, आपन पाप उतार लिया जितना उनके ऊपर जुर्म किहे अहा। हे बेटवा, ठीक कहत अहा, प्रतिज्ञा उठाए रहन कि बिटिया का मुँह कबो न देखब, लेकिन बिटिया के विदाई के बाद हमार ऐशो आराम सब कुछ हमसे दूर होइगा। ऐसे हमें बिटिया के कीमत पता चल गया है कि हमारी बिटिया हमरी ताए का रही। हे बेटवा, ले चला, हम दुई परानी अपने पाप के प्रायश्चित करा चाहत ही। लिया, तुहें दुई परानी का अपने गलती के पछतावा तवा है। अब कपड़ा वपड़ा पैक करा, बिहान सबेरे के गाड़ी से निकल चलबे दीदी खिया। हे लक्ष्मी, खुश होई के हमें पठवा नौकरी पे। हे लक्ष्मी, ऐसे रोवत चेहरा अपने साथे नाय ले जा चाहत ही। हंस के पठवा लक्ष्मी, हमें बॉर्डर का लड़ाई लड़ाई। हंस के पठवा लक्ष्मी। हे जी, नौवाँ महीना लागा है। भगवान चाहे जब छुट्टी दे दिए, लेकिन तोहार छुट्टी कैंसिल हो गई, फिर जात है। हम ये सोचे रहन है कि यही समय में तू हमारे साथे रहा। हे लक्ष्मी, हम फौजिन का यह तो रहत है, कोनो लड़ाई छिड़ी तो तुरंत ड्यूटी पे ज्वाइनिंग करे के पड़त है, काहे कि धरती माता के, अपने देश के रक्षा करे का है। तिलक लगाओ लक्ष्मी, हम जाई जल्दी। ए दुलहिन, लगाई दे भैया के टीका, लगाई दे दुलहिन। जा जी, अपने धरती माँ के, अपने देश के रक्षा करा जी, लड़ाई लड़ा। हम फौजी इस देश की धड़कन हैं, हर दिल की हम प्यार माँ की तड़पन हैं। तुम फौजी इस देश की धड़कन हो, हर दिल की हर प्यार माँ की तड़पन हो। हाँ लक्ष्मी, अपने देश का रक्षा करे का है ना, हम जात ही। जा जी, जल्दी आया, नन्हा मुन्ना मेहमान से जल्दी आई के मिला जी, जल्दी मिला। हाँ लक्ष्मी, हम अपने औलाद से जल्दी मिलब। करे के रही फौज के नौकरिया, तो भौजी के लयाया काहे भैया, काहे अखिया से आंसू छलकाया, काहे सुनर सपनवा देखाया, वादा तोड़े के रहा तो काहे किहा भैया, अरे करे के रही फौज के नौकरिया, तो भौजी के लयाया काहे भैया। हाँ भैया, ए सैती तोहार रहा बहुत जरूरी है, काहे कि नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला है, हम बुआ बने वाली है भैया। हे बहिनी, तू छोट अहा, अबहीं तू न समझबू, देश के रक्षा करब बहुत जरूरी है। हे बहिनी, तोहरे सबही तो रात के आराम से सोवत है, और हम फौजी रात भर जागी थी तो तोहरे सबही चैन के नींद सोवत है। तो ऐसे हमें जाए का है बहिनी, देश के रक्षा करे का है। काहे कि हम फौजी हर माँ के धड़कन होई और धरती माँ के औलाद होई। अपने धरती माँ के रक्षा करे का है ना अपने देश के, तो जाए के पड़े। हाँ भैया, ठीक कहत हा। जा भैया, जा अपने देश के रक्षा करा। हमरे सबही भौजी के संभारे के ताई अही, हमरे सबही भौजी के देख लेबै। आज हमें अपने बहिनी पर गर्व है कि हमार बहिन इतनी बड़ी होइ गई कि समझाए पर हमार बहिन समझ गए। अम्मा बाबू सबही लक्ष्मी के ख्याल रख्या। हाँ, हाँ बेटवा, चिंता न करा। ए बेटवा, चला, नहीं गाड़ी छूट जाई। हे भौजी, चला, चला भौजी, लखन भैया गए। भैया जैसे आए 6 महीना बाद, वैसे फिर अइहैं भौजी, फिर छुट्टी लेके अइहैं। चला, चला, अब ला खाना। दीदी, हे दीदी। हे बेटी, हे सासू अम्मा, हमार भैया गोहरावत हैं। भैया। हाँ बहिनी, तोहार भैया आइ गए और आज माई बाबू के साथे लइके आवा है तोहार भैया तुहसे मिलवावे। ई का कहत है भैया? माई बाबू आवा है? अम्मा बाबू, रोवत काहे हा? हाथ काहे जोड़े हा अम्मा बाबू हमरे आगे? हे बिटिया, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया बिटिया, तोहार गुनहगार हुई। जवन मर्जी ओका सजा दिया बिटिया, लेकिन हमें माफ कइ दिया रानी। हे अम्मा, कौने चीज के माफी? अरे, तोहार तो हम कभो गलती नाई देखेन, सिर्फ माई के प्यार देखेन है। अरे, तोहरे डांट मा, गारी मा, मार मा, हम प्यार देखेन है माई के। गलती देखबै नाई भएन त माफी कौने चीज के रे माई? हे भगवान, यतनी संस्कारी, यतनी सीधी हमार बिटिया। हम अपने बिटिया के तड़प ममता ना देख पाएन कि माई केतना मोहात है। अरे हमरे मार गारी के प्यार समझत रहू। बिटिया हमें माफ कइ दिया, बहुत तोहरे ऊपर अत्याचार के। हे माई, तोहार हाथ आशीर्वाद दे के ताई उठे के चाही, माफी मांगे के ताई नाई। हे माई, हाथ ना जोड़ हमसे, नहीं तो हमें नरक में पैठारी न लागे। अरे माई, हमें प्यार चाही तोहार, सिर्फ प्यार। काहे कि माई के प्यार के ताई हम जिंदगी भर तड़पी है। ऐसे हाथ न जोड़ माई, अगर कुछ दे के है हमका, तो आपन प्यार दे माई, हमका प्यार दे। अरे ये जान पाई माई के प्यार का होत है, माई के दुलार का होत है। हे बिटिया, माई के ममता का होत है, माई के आंचल के प्यार का होत है, उ सब देब रानी तोहका हम, उ सब देबे। हे माई, बाबू काहे नीचे मूड़ी केहे हैं? काहे कि बिटिया, तोहसे हम नजर नाई मिलाइ सकत ही, यही से। बाबूजी, बाबू। हमें माफ कइ दे बिटिया, माफ कइ दे बिटिया, तोहार गोड़ धरत ही, माफ कइ दिया। ए बाबू, हमरे गोड़े में से उठा बाबू, ई पाप न लादा हमरे ऊपर। उठा बाबू, उठा, हमार कसम तू है। हे भगवान, हमार बिटिया तो अपने माई खानी एकदम यहाँ। हे बिटिया, उहै नाक, उहै कान, उहै मुँह, उहै रंग रूप। अरे, अबहिल हम जनबै न भएन कि अपने माई के टू कॉपी यहाँ। तू तो एकदम अपने माई खानी यहाँ बिटिया, एकदम, एकदम संध्या खानी यहाँ। हाँ बाबू, बुआ कहत रही कि हम माई खानी ही। हे बाबू, आज तुहे गलती के पछतावा भवा, तो बिटिया से माफी मांगे चला आया। अरे बिटिया तो तोहरे प्यार के ताई तरस गई रही। हे बाबू, हम माफ कइ देहन तोहका, बस तोहसे हमें प्यार चाही, लेकिन ये गलती के ताई तुहे कबो न माफ करब बाबू, कबो न करब तुहे दुइनो जने का। कौने गलती के ताई बिटिया? आई, कौने गलती के ताई? हमार विधवा बुआ के ताई। अरे, फुफ्फा खतम होई गए रहे, तोहरे डुढ़ी आई रही आपन जिंदगी बितावे, लेकिन उनका अपने आदमी खाई लिहो, आई यहाँ हिया रहे। अरे, हमार बुआ नानन से हमें पाली पोसी आज छोड़ के चली गई। एक ठी कफन नहीं दा बाबू तू हमारी बुआ का, एक ठी कफन नहीं दा। जौन हमरे साथे किहा बाबू, हम दुइनो जने के माफ कइ दियत ही, लेकिन जौन हमरे बुआ के साथे गलती किहा, ओकरी ताई हम ना माफ करब, ओकरी ताई हम ना माफ करब। हे बिटिया, अपने बहिन के गुनहगार ही और तोहरे गुनहगार ही, ऐसे गुनहगार ही बिटिया कि हम बिटिया के देख के जलत रहन, काहे कि ई सोचत रहन बिटिया से घर परिवार नाय चलतै। बिटिया अब देश चलावत यहाँ देश। अरे बेटवा से आगे बिटिया निकल गए हैं। अरे हम तो भागा बाप ही कि बिटिया का अहमियत नाय जानेन, अहमियत जानेन तो हमार बिटिया बहुत दूर होइ गया है हमसे। हे बिटिया, एक मौका तोहसे मांगत ही, हमका देबू? कौन मौका बाबूजी? ये मौका बिटिया कि अब की बार जौन डिलीवरी है तोहरे, हमरे घरे चला, हम और तोहार माई, तोहार भैया, तोहार भौजी, पाँचों छइयो जने करा चाहत ही तोहार सेवा। तोहार सेवा कइ के होइ सकत है हमार पाप धोए उठे। हे बिटिया, चली चला हमरे घरे। जहिया हमरे बिटिया का औलाद हमरे घरे जन्म लिए, जन्म लेहे के बाद में सेवा संस्कार कइ दिया, चली आयु बिटिया। लेकिन चली चला, अपने बाबू का माफ कइ दिया, चली चला बिटिया, एक मौका अपने बाप का दइ दिया। हे दुलहिन, तोहरे बाप के आँखी में आज सच्चाई अच्छाई देखाती है, माफ कइ दिया, एक मौका दइ दिया बिटिया, बाप हुए। ठीक है सासू अम्मा, हम एक मौका दइ देब और देवैया नाय रहन, काहे कि हमार बुआ तड़प तड़प के भगवान किहाँ गया है। अपने बुआ का हम देखे ही तड़पत, लेकिन एक्कौ जने नाय गए हमरे बुआ का देखे, न दवाई करावे। लेकिन कहा है कि सबका एक मौका मिले के चाही। ठीक है बाबू, तुम्हें हम एक मौका देहन। हमार सासू अम्मा पठवे तो हम चले के ताए तैयार यही। ए समधिन, पठाई दिया, अपने बिटिया के सेवा करा चाहत ही। ए समधी, तोहरे आँखी में साफ देखात है पश्चाताप, लइ जा सेवा करा, लेकिन हमरे पतोहू का कुछ हुए के नाई चाही, हमरे बिटिया के पूरा ख्याल रख्या, काहे कि हमार पतोह हमरे घर का लक्ष्मी आए और हमरे घर के इज्जत आए। जानत ही समधिन कि तोहार पतोह तोहरे घर के इज्जत आए, लेकिन अब हमें पछतावा है, हमार बिटिया हमरे घर के इज्जत आए। हमार बिटिया हमार अभिमान, हमरे सर के पगड़ी, हमार गुरूर, सब कुछ ही आए। हे दीदी, बाबू अम्मा का कब अपने गलती के पश्चाताप भवा कि तोहरे विदाई के बाद कंपनी मा आग लाग, सब बरि गा। और का कहत हे, जौन बाबू रुपया पैसा सिरजे रहे, सब डीह के डेला होइ गा, जौन बंगला गाड़ी रही, सब जौन है बाबू से दूर होइ गए, अब कुछु नाई ना। जौने गरीबी मा दीदी तू पैदा भय रहू, वही घरे मा अब हमरे सबही रही थी। जौने घर मा हमार जन्म भवा है, वही घर मा हम सबही रहत है। तब तो हमरे माई के वहमा जरूर प्यार है। हम जरूर चलबे अपने माई के घर मा, हम जरूर चलबे। हाँ बिटिया, तोहार गोड़ी उठते, हमार धन दौलत सोहरव ऐशो आराम सब हमसे छीन गा, काहे कि तू हमरे घर के लक्ष्मी रहू, तोहरे विदाई होते सब दूर होइ गा। अरे तोहरे गोड़ी के रहे से उतना ऐशो आराम धन दौलत हमरे घरे रहा। ठीक कहत हा समधी, जब से हमार पतोह हमरे घरे आई, काहे कमी हमरे घरे नाई ना, यही जान लिया दिन दूना रात तरक्की होत है। हाँ समधिन, समधी ठीकै कहत रहे हे, हमार बिटिया हमरी ताईं शुभ आए, हमार बिटिया हमरे घर के लक्ष्मी आए, लेकिन हमरे आँखी में पट्टी बांधी रही, जानी न पाएन। हे बाबू, तुमका दुइनो जने के पश्चाताप है, और का कहत है अपने बिटिया का कदर जानी गया, और हमहू माई बाप का प्यार पाउब, नैहर सासुर के प्यार मिले हमें कुल के, अब न नैहरे कमी महसूस हुए न सासुरे के, हमार परिवार हमका मिल गया, और का चाही? हाँ, नाही तो। का बताई बाबू भैया हरो, बहिनी हरो, बिटिये तो गुरूर यही, अभिमान यही, सर के ताज यही। अब हमरे आँखी से पट्टी खुलि गए, अब हम यह कहब, बिटिया जिंदाबाद, बेटी बचावा, बेटी पढ़ावा, बेटियन का आगे बढ़ावा।